अम्मा, का बनी? दाल चावल रोटी, जा बनाइ देवा, और का बनाऊ भैया? चला ठीक है। हाँ, जा बनाइ देवा। ये हमार बिटिया है। कुछ ना बनाए ना मालिक। का करती अम्मा, बैठी? कुछ ना बिटिया, बैठी यही, का कहा थी। अब चाय नाश्ता गई हैं बनवायो, कहिन कि जौन हा बने के लेके अउबे। वो बैठी है, अब तू आई है, का कहती, अब भले आई है इतना सामान पाती लेके, 4-6 महीना रहू, साल हाँ अम्मा, अब रहबे बरिसी जब तक निकल ना जाए, तब तक रहबे। 4-6 महीना रहा ही, खाऊ ही, परी रहू, तार भौजाई बने बने दे, आराम से हुआ किचड़ा माटी में करे खोत है। हाँ, सही है। हाँ, बोलाइयो का? बोलावा, कह दे आवे, चाय नाश्ता बनावे। करे? आवत। अब दाल चावल रोटी जी बनाए। हाँ। आ का कहती, चाय बनाए डाल, मंगा ले बाजार। अम्मा, तो पहले भैया बाबू कर दे, तो करे कैसे बोलावा? जवन कही हुए सुन। अच्छा। बाजार से दूध मंगा ले, पनीर मंगा ले, मशरूम मंगा ले, बिटिया हमार आई है, आ सब कुछ बनाओ और पकौड़ी छान ले, आ चाय में डाल दे तुलसी के पत्ता, इलायची। इलायची, आ दूधे के चाय बना। सामान उमान लेके आ, 2-4 महीने टिकी की रहा। देख लियो, तार मुँह फूल गया। 4 महीने ना, 5-6 महीने रह गए। हाँ, देख लिए, देखो, एक पाथर पानी पड़ गया है करे। देख लिए। गुस्सा ये होए हमका देख। हाँ, तबे तो तीन कोने के मुँह ऐसे, ऐसे, ऐसे करत ये है। जा कहीं बनावे। आ सब कुछ बनाई लिहो। ठीक है, आ जाती बनावे। हाँ, आ जौन जौन कहे पूड़ी उड़ी छान डाऊ। आ तई कचौड़ी छानू, खस्ता उस्ता खूब बढ़िया डाल दू, जिहे बिटिया से हमरे कटे नाई तो का कहती, दांते से कटे ना, हम जूझी रहे। अच्छा, जल्दी बने के लेके आओ। चलो, ठीक है। हाँ, देखू, एकर देखते मान, एकर सुन ले कि 4-6 महीना रही है, कैसे मुँह टेढ़ करे ले आ गई। हमका देख लेत ना। हाँ। यही बरे, लेकिन अम्मा, हम एका, एका हम ऐसे अंगुरी से नचाई कि एका जान लिया। तहार तो ठीक ही है, हाँ। जैसे हमार नारद है पतोहिया। नाही, हम जौन कहि देब उहै करिहें, ऐसे नाचत रहिहें, कर रे, ये का कर कहि देब, अगर काने भनक पड़ गई, तुरंते भाग के आवत है। हमार तो ना सुनते। हाँ। अच्छा भाई, हियाँ आइए, अब ये खूब बनाई खियाए। हाँ। पूड़ी उड़ी छाने। हाँ। रोज अब पूड़ी कचौड़ी खाब हम। रोज पूड़ी कचौड़ी खाऊ, अब बिटिया रोज हर एक चीज सब मंगाए मंगाए लई आए दे। आ अगर ऐसी सोझे बोलबू, तो जान ला कि एकर मुँह सोझ न रहे, कि अगर टेढ़े होके बोलबू, तब ई सही मायने में रहे। ठीक है अम्मा। हाँ। चलो, बहुत देर लगावत है बनावे में। हाँ। तब फिर में चला तनी के आराम उराम कर ली। चला आराम उराम कर ले। चल, उठावा। हाँ, चल। ला समनवा हम ले चलता ही तो आ रहा हूँ। चल। ए अम्मा, 1 घंटा होइ गया, इतने देर से पता नहीं का करती है, तुझे भूख लागा, चाय वो कुछ मिलबे ना आवे, चाय ना। पता नहीं का कर दिया, कब गई बना, का कर दिया रे? कब कहे चाय बनवे के, का जनी का करती है। ये तो और नहीं पे, नहीं पे लगाया, ऐसे इनसे जल्दी हम नहीं बनाई डाली। देखा, जा देखा बिटिया का करती है, बैठी है, हमका जहाँ सोई गई, चलो हम बैठे बैठे। हम देखे ओके ना, जब हमका देख के वैसे न देखे, ये आटे छोटे चले के, अरे उते मन कहत, "ये दीदी रहबू का अभी कुछ दिन?" हम कहे, हाँ, बावन कोने के मुँह टेढ़ करती है। तो फिर गुस्साई गई ही, अरे। जा तू देखा का बनावत है, हम ना जाबे। जाई हम देखी? हाँ, जा। चलो ठीक है, जाते ही देखा का बनावत है। तो अदरक खोल ली, चली जल्दी चाय रख दी। का रे, अबे तो अदरक ये छीलत ये है। का हुआ अम्मा, दुइये हाथ, हाथ केतना देर करबै? यहाँ कब का तैयार, यहाँ सोई गे रहे, काई चूल्हो में बैठे बैठे। सोए ना गे रहे अम्मा, इतना, इतना खाना की बना कह दिन या तो बना, टाइम ना लगे। पकौड़िया बनाए कि ना अबे? अबे पियजिया काट के कहें, दीदी तनी पियजिया काट देते हैं। हाँ, देख लेते हैं, मेरे बिटिया के आवे तो उनके साथे साथ अपने घरे बनवे, इहूँ आके बनवे। अरे अम्मा, तनी पियजिया काटे कहा था, ये अकेल देखा थी केतने। काट तई बनाओ, बिटिया मान ना करे, अपने घरे बनवे, खाए, माजे, धोवे, तोरे हुआँ आई है तो आओ, दीदी पियजिया काट दे, दीदी आए के का बने, दीदी आए को का बनाई दे, बनाओ आपन तई। जाने, इतनी जून के आई है, भाई तोर अदरक खुनात अच्छा, चला ठीक है, हम बना दे, तई दीदी का उछर उछर धनवा लगवाए देंगे। अच्छा, धनवा लगा दिए तो तू काट काट खाऊ धनवा। और देखा जी कितना उछर उछर धनवा लगा दिए, हम देखी नहीं उनका। हाँ, दीदी के दे देबू बान्ह के चार बोझ। अच्छा, चला ठीक है, हम बनाई देते हैं। हाँ, बनाई के दे जल्दी, हमार बिटिया भुखान यहाँ खाए। चला ठीक है। तो और आ एक जनी कम रही ना, दुइ जनी अब और लगाए देइहैं हमका।